ना, कौन चार ठे अटैची और सात आठ ठे बैग और चार पाँच ठे टिफिन रात तक काई बना के दे। चार ठे ओला बुक कर ली। जौन हमें चाचा हैं, वो बैठ लेइहैं ओला पे। एक ठे चाचा बैठ लेइहैं, एक ठे हम, एक ठे हमार बेटो, एक ठे हमरे पति देव। मौसी हमरे ढेर सामान दइ देती बम्बई से लइ जाए के ताई, कैसे लइके चले के होए अपने सब? इतना सामान लाद दे, ये के के लइके जाए बतावा? इतना कौन चार ठे अटैची और सात आठ ठे बैग और चार पाँच ठे टिफिन रात तक ताई बना के देत हैं। कहत इतना इतना सामान लइके जा, बतावा के लइके जाए? सामानवा तो ठीक बा, चार पाँच टिफिनिया केकरी ताई बा? हमरे बेटवा ताई बा, एक ठे हमरे जौन बुढ़ऊ जात हैं, उन्हों ताई बाटे। और एक ठे कहीं तोरे पति देव दइ दिहो, पति देव ताई बना देत ही एक टिफिन। और इतना सामान ला देत ही, के लइके चले बतावा? तू ही ढोइ लिहा न होए तो। हाँ भैया, हम न ढोब, वो सामान जाए चाहे गिर जाए। अरे कुली पैसो ले, उहे तू ही लइ लिहा। अब पैसो हमरे लागे? अरे तोहरे लागे तब तू बचाए लिहा, हमन का बचाए ना सकते हैं? बचा सकत है। कुली वाला पैसा तू बचाए लिहा, बच जाए, और जो हाल लाग गए ओका हम देख लेब आगे। तो हमसे डबल पैसा ले ले भैया, लेकिन सामान वामान ढोआवा ना हमसे। तो भाई, तो कुली पैसा दिया, हमें का करब? हम तोहार पैसा का करब? लेकिन सामान लइ चले बा मौसी वाला सामान हमरे, उ ढेर सामान बाटे, तब तोका लइके जाए के पड़े। अब तो इतना टिफिन बनाई देती, तू लइयो ना जाबे। वहीं रही कर रही का जाई, तोका देबो तो उठाओ लइके चली जाब। तो लइ जा, कुली पैसा हमसे ले ले। टिफिनिया ना देबे, वैसे रहा। हमहू खा ले, हमरे बुढ़ऊ खा ली, हमरे भैया खा लेइहैं। तोका टिफिन उफिन ना मिले, टेंशन ना ले, समझा? सामान ढो के टिफिन मिले? हाँ। ऐसे अच्छा तो मोल खा ले गाड़िया में। तो जा खा लिया तो मोल। इतना निक निक चीज बने दी है ना, भुजरू पनीर बनई है, पुलाव दई है और कलाकंद वाला मिठाइया दई है। हलवाई बिटिया हो का है? हलवाई है? कुछ बताओ तो वही। तो का जे बनवे हलवाई की बिटिया रहत है? ऐसे कलाकंद हो, काली कापत भी ना जाती हो। तो हमरे ताई नहीं है, उनके बिटिया है ना, हमें मोहात ही, हमें ताई नहीं है। कहते दुबराई जात है, इतना ना खाते तबे दुबराई जात है। मौसी इतना खाना बने बने दे हैं, तब दुबराई जाबो तो रहिया में। दुबरात ना है, तुम्हें ना देखात तो हम का करी? अपनो बने खाते हैं। अब हमरे बनो एक सहूर बा। वहाँ कच्चा मनई है, हमारा दिमाग कच्चा कइ दिया जा। तो कुली है ये है, तो कुली पैदा अरे तू का ढोइ ले, सामान ढोइ ले, बात खत्म करा। एक मारा तो कुली है ये है। हाँ। तू ढो, सामान ढो। मेहरारू ढोया, लड़का ढोया। हाँ, सामान अलग ढो। सामान अलग ढोया। सबके किराया तू देबू। ले, हमें किराया देबो तो का के तू है? अबे कुली पैसा बचावत रहबू, हम देबू हमें तू? तो कुली के देखो तो तू ही बचाए लेबे ना, हम का कर तो बचाओ? का देबू हमें? तो 2 रुपया ले लिया और का करी तू? ना, ना, पर 2 कुंटल सामान नहीं है, 2 ठे रुपया दिए। पहले एक बांदर बने दे यार। तो 2 रुपया तुम्हें कम बा, यहाँ 2 रुपया 2 लाख बराबर बा। समझा था कुछ कि नहीं? अनपढ़ कहाँ के? अनपढ़ ये तो मेरी अमीरे खानदान में दूसरे पढ़े लिखे ना है। मौसी बने खवावे, कहूँ बुआ बने खवावे, कहूँ क्यों? जो हमार कौनो गिनती ना है। जो हमरे सब बात हमरे बने खवाइए, तो नाचे गाए के करत बा। करत बा, कोनो एहसान क्यों ना लादत बा हमरे ऊपर, जाने? हाँ। मोटात यहाँ बताइए, दुबरात है। हमरे मोटाई पे जाया ना, बता दी, खबर का? का कर लेबू तू? हमरे मोटाई पे जाया, हमें न तबे हाय खाए लेता हाथ गए पकड़ के उठावे पर तो कहानी बतावत है। हाँ, ये माँ मोटाई देखते सब नजर लगाए देते, थू, थू, थू। बहुत सब नजर लगाओ, हमें मोटाई नजर न लगाओ करे। अपने बाप की बिटिया है, और खाते पीते घरे खाई, तो हमें इतना भिखारी करे खाई। 8 साल से हम बने खावा, आज हम 50 रहू है झूलत। है, हमरे बाप की बुराई की है ना, ना जावे ना, तुम्हें भुईं बैठवाओ। जानता ही कितना खाओ अपने। नहीं तो घर आए तुम हाथी बा है। नहीं। हाँ। बाप महतारी से ही पाली शरीर रही है, आज तो नहीं देखा था दुबरा जाते। ये हाथ इतना पातर पातर हाथ, और आज तो कह दिया हमरे मोटाई, आज के बाद हमरे मोटाई कुछ कहा ना, बता देते हैं। No, no, no. खाली यहाँ बताओ। नहीं, तू ही तुरंत था, हमसे बाजा ना करा। ये बात दूसरे के सामान ले जाए, लाइक करे तो मोड़े बैठ लेंगे। तुझे ले जा, हमार अब मौसी। तोहार कै बैग बा? हमार पाँच छह ठी बा। पाँच छह तोहार बा। अरे तो 10 ठी गाड़ी बुक करे के पड़े स्टेशन जाए के ताईं यहाँ से। तो ओला बुक कइ लिहा। कई ओला बुक करब? चार ठी ओला बुक कइ लिहा। एक ठी चाचा बैठ लेइहैं, एक ठी हम, एक ठी हमार बेटवा, एक ठी हमरे पति देव। इतना जने बैठ लेइहैं बस, ओके बाद पैदल न चल जाए, सब गाड़ी से चल जाए, जल्दी जल्दी पहुँच जाए, जाए क होए। चला, मगजमारी करे, बहु के जाए। तुम्हारे ढोर पर सामान कौन बड़ी भारी चीज।